चूड़ी मजा न दियई, हाँ कंगन मजा न दियई। तोहरे बगैर साजन, तोहरे बगैर साजन, सावन मजा न दियई। चूड़ी हो, चूड़िया, चूड़ी मजा न दियई, बाबा रे बाबा, कंगन मजा न दियई। का करी, अब तो जौन मेर गलती होइ गए कि अब सोचे और हाथ पसारे नाई सूझत है हमरे। नैहरे क भौजाई हमार चली गई अपने नैहरे। अब अगर हम जाबो करी अपने नैहरे, तो खाली हमरे भौजाई के दोनों है पतोह भर बाटी, जौन हमार भतीज बहु बोलिहैं। अब जवन अपने भौजैया मजा है, उ भला भौजैया के पतोहियन में मजा थोड़ा ना मिली हम्मे। भतीज बहु वहु केकर इज्जत करत ही अब के जमाना में। लेकिन हम्मे तो नैहरे जाब बहुत जरूरी होइगा है, नाई तो हियाँ हमरे बुढ़ौती का पोल पट्टी कुल खुल जाई। अबहीं तो हम पूरी तरह बुढ़ान नाई हई, 40 से ऊपर हई, बकिर तो 50 से नीचे हई। हाय रे बपई, ललकी दखिनही आवत ही हमरे लगा। जतने सोचित है शायद कि हमरे बगले बैठे ना, उतने एन्हन बताऊँ यहूँ हेर के चली आई। अब आज कैसो हम झिनकू बप्पा के लइके चली जाई अपने नैहरे। का भा जीजी, यह साइत देखित है कि ना ललका जीजी लगे बैठत हू, ना हमरे लगे, ना और केहू लगे। हाँ, अब बताओ, अब दाव देख के हियाँ चली आई बैठी, चाहे हियाँ सपा पर डस ले ही बुढ़ऊ दिन परा रहना, लेकिन राती कतई ना यहाँ रहता। अरे भली भा हमार मूड नाई सही है, नैहरे हमार महतारी ही बहुत बेराम। भौजाई हमार चली गई अपने नैहरे, अब उनका खाली वो दोनों पतोह भर बाटी, मने भतीज बहू हमार, हमरे भतीजवन का मेहररुए दोनों। अब आजा हम झिनकू बप्पा के लइके निकल जाब नैहरे। यही मारा तोहरे लोग के लगा ना आए बैठी थे, जियरा नाई लागत है ना। हे जीजी, तो ऐसा बात है तो हमहूँ ललका जीजी के लिए चलते तोहरे अम्मा के देख लीत। हो देखो कैसे हम बहाना मारी थे, हो तैयार होइ गई। अरे भली भइल के बनाओ खावा वाला नाई है, जानियो भतीज बहू अभी हमार उतना नाई कर पौती कुछ। तो क्या अम्मा हमरे जब से बेरमवा भय तना मनई आवत जात है कि पूछो ना। थोड़े भीड़ उड़ हलुकाई तब तो नरे चले आओ। मने मरमरी नाई धरे बाकी मरी जाई है, बस ऐसे हल्का फुल्का बेराम ही, लेकिन नतवे बतवे फाट परत है। आ जीजी, केन तुहैं ऐसे हल्का फुल्का बेराम बतावा हुए और ढेरा वाची हुए तो? अब भागो भली भा तू तो और तोहरे मुँह में 32 दांत है, संभाल के बोलो। हाँ, ये मेर कर रही है कि अम्मा हमरे सही बेराम हो जाए। और केन हम तो जहाँ तक है, हमरे भतीज बहुआ कहती रही कि हमरे छोटके भाईवा जौन नाई है हमार, उ बोलावत है कि अम्मा तहार टिकस कटवाए दिया बाटी, बैठ लो, चले हियाँ बढ़िया दवाई कराए दे बम्बई मा। और यहो सुने मा है बहनी, हमरे छोटके भाईवा के सरवा जौन है जाए वाला है बम्बई, तो अम्मा हमरे लइके जइहैं। हाँ, तो हाँ, आज हम पहुँची अब्बे, और हर अम्मा हमरे चली जा। जीजी तो फोने फाने पूछ लो, कह दो आई था, मिल लिया तो जायो। अरे बउरहिया, हम कल ही सब जानत रहा कि आ जाए आई हैं। जानी हो, बाकी झिनको बप्पा नाई जावा चाहत रहे, ना निकोर करत रहे, तो मने आज तैयार भए हैं। और जहाँ तक हमें लागत है कि आज हमरे अम्मा के जाहू खा जाए टिकट है। तब जाओ जीजी, तू निकल जाओ ना, टाइम से निकल जाओ, कि सजवा अजवा लेटर या ना हो तो भेटाए तो लेबू अपने अम्मा से। तो वह तो ही मारा ही बैठ के बहनी तनी भर करे लागन, तो वह तोहरे लोग आयो। तो ठीक है जीजी, धाय उठा लो, निकल जाओ। आओ चलो हो ललका जीजी, काम धाम और देखा जाए। अरे हाँ, अब तो जीजी जाते ही, अब इनके बगैर रहा खा कुछ दिन। आओ चली जीजी, जो फोन फान करा करो। हाँ हाँ जीजी, पहुँचे तो फोन लगा दिया करो, हमरे लोग के लगे एक झोंक बतवा लिया करो हमारे जीजी। हाँ हाँ, तोरे जाओ हर काम धाम देखो, हम अपन धै उठा ली। ये झोरा जौन टांगा बा, हम लेके जाब कपड़ा लत्ता। हाँ, यहाँ से लेके जाए भी अपने कोठरी में धरी वरी। और पहुँचब तो जो तब फोन लगाए। ठीक है जीजी, तो बड़े जने बुला लो, चली जाओ। चलो ललका जीजी। हाँ आओ, चलो पीछे में है हम हूँ। कैसो कैसो भागा चाहित है कि यहाँ के जानी ना पावे, ना दादा, ये उमेर पर हमार जौन मेर बेइज्जती होई। वहाँ नैहरे हमार दोनों भतीज बहू हमसे लल्लर काँपैली, हमार भौजइयो हमसे लल्लर काँपैली, डेराइली, लेकिन भौजइया तो अपने नैहरे ही। चली था वन्हन का डरवाए गाँव से रहा, वन्हन पूछ नहीं पाई है कि बुआ का बात है। और यहाँ तो दादा 2 से 3 महीना अगर रह जाब तो अन्हन हमें जिए नहीं दिए पूछ पूछ। जाई देखी कहाँ है झिनको बप्पा, वन्हीं नाते तो कुल नरक भाई। हाँ, हाँ, तब आवत ही बुआ का आज? अच्छा, लेकिन तो बुआ अम्मा हई नाई, अपने नैहरे चली गई ही। अरे तो का भा तहार बूढ़ा नाई ही? मने तहार बूढ़ा हमार भौजाई हुआ, वो ना नैहर का? तू काहे अपने नैहरे जाइलू? अरे बुआ, हमार कहे के मतलब रहा कि हम आपका बतावत रहन कि मने आपका भौजाई यानी हमार सासू माँ नाई ही। आप अइबू तो भेटिया हुआ बन करी उनसे। तो तुहें काहे इतना टेंशन दाबे है? हमार भौजाई नाई ही, हमार भेंट ओसे नाई होई, तो का हम नैहर में ना अपने आई? हम झिनकुआ के बप्पा का लइके निकर चुकी है, राही में हई। अच्छा बुआ, आवा जाकर, कौन बात है? नाई ही अम्मा, नाई ही। हमरे दुइ जनी तो देवरान जेठानी है, ये है आपका भतीज बहू। हाँ, तो ऐसे समझदारी वाली बात करो। और कहाँ ही छोटको तोहरे देवरानी? अरे हमार छोटकी भतीज बहू आ, वहू के दियो फोनवा। ओ, वो है ना बुआ, कहूँ यार बात थिरकी हुई है, वक्त पर नाई मिलती, जानते हो, लुतनी लुसलुस ही। कहूँ अड़गम में फंसी ही, आज बगले ना आए बैठी ही। अच्छा ठीक है, अब आइब तो मिलबे करब। हाँ, हाँ बुआ, अच्छा ठीक है, आवा जाए। हाँ तो काटो, काटी था बुआ। गजब नरक भया, धनदुसड़ियो आवत ही। अब जौन जौन मेर ढोंगही हई, अइसन अइसन ढोंग सिखइहैं और परेशान करिहैं कि पूछो ना। जतना पुराने जमाने के इनके अंदर ढोंग होई, कुल पचरा गइहैं हमरे लोग के आगे। नरक है। हाँ, इनसे बुआ झटुआ से तो 100 गुना नीक हमार सासु हई। लेकिन तो का करा हमार सासु, वनहू तो डेरात ही इनसे दबंगऊ से। आवत ही कचवावे, देखो कई दिन रहिहैं। अरे हे छोटको, गजब नरक भय। कैसन नरक दीदी? हम नाहीं समझ पाएन। अरे का बताई, बुआ आवत हई, जानियो, अम्मा हइयो नाहीं, अपने नैहरे ही, और जौन मेर के दबंग हई कि मने अब हम का बताई। और जौन गटई का पहिने ही हार हबियल, छोरि लिहैं, का जान लो, ऐसन लइ लिहैं कि नाही नाहीं कह पइबू। हम तो जैसे उन्हें सुनेन तैसे हम अपने गटई के माला साला कुल निकाल देन, कनौ में नाहीं कुछ पहिने है ना नाकिम। एक दाईं हमरे गटई के माला लइ चुकी ही, एक दाईं नहीं हमरे काने के निशानी नैहरे का। हमसे ना ले पइहैं, आपसे भले ले लिहीं। हम्मा बतावे के रहा, हम बताए दिहन, अब तू जानो तोहार काम जाना है। फोन करे रही, राही में पहुँची ही। अकेले आवत ही? अकेले ना आवत ही, फुफ्फो साथे में आवत, अपने दुल्हा के साथे आवत ही। तू तो अभी पहली बाजी मिलबू बुआ से ना? हाँ दीदी, हम तो पहली बाजी मिलब। अबहीं तो उन्हें देखले नहीं हू। देखे ना है, लेकिन एका जानी थे कि 10 किलो का जूड़ा बांधे रहत ही, मोट के हई। तो जैसे रंग रूप है, वैसे अंदर कूट कूट के ढोंगो भरा है। इतना दबाए ही हमरे बूढ़ा का कि पूछो ना। और तुहू बची के रहो, कम बोले उनसे, ठीक? ठीक है दीदी। और कई दिन रहिहैं? अब यही तो हमें नाई पता है, कै रोज रहिहैं, कै रोज नाई। देखो, पूछो उछो ना, नाई और गुस्सा जइहो, बहुत ऐसन ही। ठीक है, हम जात है ना, जल्दी से वसारा वसारा बहार दी। और तू हर बर्तन वर्तन माज के फिट रखो, जैसे आवे तैसे चाय पानी आगे जाए के चाही। ठीक दीदी, ठीक, ठीक। हाँ, और साफ सफाई से रहो, घर दुआर है साइत, तीन चार दाई झाड़ू लगाओ, नाई तो कानून दुनिया के सिखइहैं। अच्छा ठीक है, विपत करे आवत ही। आवे देखी कैसन ही जौन इतना डेरात है सबन। अरे ई का छोटको, तुहू झाड़ू उठा लिहू? तुहसे कहे रहन ना कि पहले बर्तन वर्तन धुल लियो, हुआँ एकदम तैयारी राखो, जैसा आवे तैसे चाय नाश्ता आगे होए के चाही। हम जाइत हो सारा सारा बहार दियब। अब हम कुल बहार बहार कान देखी था, तुहू उठा लियो झाड़ू। अरे दीदी, अपने तो डरवाए हो हम कि तीन चार दाईं दिन भर में झाड़ू लगायो। हाँ तो पहले जौन कहे ही वका करो ना। जब बुआ आ जइहैं तो उनके सामने तीन चार दाईं लगाए दिया करो, जौने जाना कि हाँ सब सफाई करत ही। अच्छा, हाँ, वो अभी जब अभी पहुँचले नाही तब का हो? एतना उनके डरो दहशत है सबका, बहुत डेरात है सबन है। हाँ, जरूरत से ज्यादा, हद से ज्यादा। सास तो हमार डेराते ही, तो हमरे लोग कौने खेत का मूली होई? और हम तो बहुत बहुत डेराइत है। पहिल पलौठी पतुआ हम ही उतरे रहन, जस दबाए रही तस दबत चली गन। हम तो ना उतना डेरावावे दियो। अरे वो तो समय बताई डेराबू कि नहीं। हमार काम है समझावे के, एक दाईं सौ दाईं कही थे, समझाए दिहन, बताए दिहन, उनके बारे में परिचय दे दिहन, अब तू जानो तार काम जाने। फटाक से जाओ किचन में और चाय पानी की तैयारी एकदम राखो, यसमन जानो चीनी, चाय पत्ती, अदरक आदि कुल कूच के डार दियो, बस जैसा हो तैसे गैस जलाए दियो। ठीक है दीदी। तब तो जानो बहुत बड़ा मढ़ी आवत ही होए। हाँ, हमरे हस्बैंड के बुआ हुआ, हमार बुआ होती तब पकड़ के ऐंठ दीत। हे झिनकुआ बप्पा, एक चीज जान लो, हमार कसम है तोहरे ऊपर, तनिको भर हमार दोनों भतीज बहु जाने ना पावे कि हऊ मीर पर हमरे टिंकू पिंकू आवे वाला है। हाँ नहीं तो। अरे यार, तू का इतना डेरात हो? 42-43 साल उमर है, कहूँ ज्यादा उमर का थोरो ना हो। बहुत तू ढेर होशियार बने कोशिश ना करो, बताई देत हई। हाँ, मने हमरे ठू पतुआ है, हमार पतुआ है, महतारी बने वाली है यार हम। यही मारा ललकी दखिनहिया ना जाने हम नैहरे भाग्या है। हाँ तो चुपाई मारो, यही दवाई ववाई खवाई देबा ना। वहाँ खाते हो तो उनके लोग जानत हो कि उड़द चिड़ै के डखना गिन लेत ही कै ठू है। यही मारा तो हम ही तुम्हें सलाह दिहन कि चलो अपने नैहरे। हाँ तो का जान लो, टाइम से लइ आओ, हम दवाई खा ली। और जो तो नार निकोर करबो दियर भाई, हम दोनों भतीज पर हमार जानी तो हमार बहुत बेइज्जती हुई, वरना काम खुदे बोला करी थे, ढेर लड़कन ना पैदा करे। उनके लोग ये कहिए कि वाह वाह, अपना ना देख पावत ही, आने के सिखावत ही। अरे अच्छा महाराज जी, अपने घर के पिछोरवा खड़ी होइके ना सिखाओ अब, अब अपने नैहरे आए गए हो, चलो घर में घुसरो। चलो। वाह वाह, बड़की तो चश्मा लगावती रही, अखिया कमजोर रहा। देखी देखा छोटकियो के लाग गए। हैं, देखी देखा पाप, देखी देखा पुण्य। ऐसन बात ना है ना बुआ, अखिया उन्हों कमजोर होई गए रहा। वह पहले उठी बेटउआ भय रहा तो दूधवा उधवा पियत रहा, तो बड़ी कमजोर होई गए रही, तो उन्हों चश्मा लाग गए। वाह वाह रे जमाना, वाह वाह, वाह वाह। लड़िका बच्चा दूध पिए तो आँखी में चश्मा लाग जाए महतारिन के, तो पियबे न करो। अरे ऐसे पनिया लेके ठाड़ी रही है छोटको, वो तो आए के नमस्ते नाई करी, बड़की बलू के फुफ्फो के पैर छुईस, हमरो छुईस। जा छोटकी, पैलगी आशीष कही, पनिया दे दे। हटो तब। हो देखो कैसे झटका माई हमार बैग होहर गए। बुआ प्रणाम, फुफ्फा प्रणाम। पियल जा फुफ्फा पनिया। अरिया करिया बड़की, एका कौनो सभ्यता उभ्यता सिखाए है कि नाई? हो देखो कस गोड़ में गोड़ सटाए का फुफ्फा बरोबर बैठिस, मने बताओ ले हाल। ए छोटको, ई कुल ना करो, उठ पर आओ। कहे रहन तुमसे ना, ना कुछ तोरे होश है। उठी दादा, दई भुलाई गन करिया पिरात रहा बैठ गए रहन। अब बूढ़ है, ऐसा का तू खड़ी हो, बड़की का आगे खड़ी होए देउ, तू छोटी हो, तू पीछे रहा करो। और कहो, ई राही में रहन तैसे बताए दिहन हा, आइत है। और चौराहा पर से ना बर्फी ना लड्डू, ई बिस्कुट। मने ई बताओ, बिस्कुट उस्कुट सबेरे के नाश्ता हो चाही वाहे के साथे, और एका तू पानी पियावत हिउ। जेकरे जौन आटी जोई उहे तो ते खवाई पियाई बुआ। वो देख रे, बड़की के जबान लड़ावत हिउ। और मने बताओ, ई ना जग ना सग, ई बोतलिया में पानी, लागत है जैसन गैर जानत ही अन्हन हो। तू खुदे नहीं कुछ जानत हो, आजकल बोतल में पानी दे जाता, अपने उल उल पियो। हाँ, पायु एक बोतल। अरे बाप रे, बोतलवा लइके भाग मार दी। कही तो चुप्पे रहो और कम जबान लड़ाओ। पायु एक बोतल वही नाकी पलाग। अरे बाप रे, नकिया भभाए लाग। बाऊ, जो तो तुरुर तुरुर करबू तो हम जानित नाई। मने इनसे सासु हमार डराइनी, तो हमरे लोग कौने खेते मूली होई? ला तो, हे बड़की, ये नहीं फोन लाओ, ला ही लागे, यही लगा रे हम इनके नैहरे फोन लगाई कि इनके तमीज अमीज है कि नाई। मने हम नैहरे आई, इनके भतारिया का बुआ होई। और ये इनके मने बताओ, ई शरम वरम लाज वाज घोर के पी लिहे बा। यही मने एकर फुफ्फा बैठा है, आग बगले बैठे, गोड़े में गोड़ सटाई के। ओकरे बाद जई जबान बोली थे, तो दोहरावत जाती। अच्छा, केहू लगे नाई, ला हम अपने भौजाई लगे लगाई, अपने भौजाई लगे लगाई कि मने कवन मेर खोपड़ी चढ़ाए हो छोटकी पतोहिया तू। रहाई दिया, जब बुआ भी पहली बाजी आपसे मिली ही ना, आपका जान नाई पावत ही। अरे लाओ हो झिनकू कम्मा, जौने हाथ तौने साथ, लाओ बिस्कुटवे खाई यार। ले आओ, हाँ ले आओ। और यहू ना सट के बैठो। ई ऐसे खड़े खड़े मुँह निहरबो दोनों जनी कि मने ऐसे आगे कुछ बढ़ी? पानी पिया चुप रहबू का? नहीं बुआ, बेसन वसन फेटवाए है, अब प्याजी पकौड़ी बन के आवत है। सिरका धरे है, जानत रहन आपका सिरका बहुत पसंद है, वहीं बोर बोर पकौड़िया खाए लिया जाई। प्याजी पकौड़ी सिरका के रस के साथे हमरे अच्छा लागत है। जाओ अच्छा फटाक से बनाओ, खड़े खड़े मुँह ना ताको। अब्बा हमार भौजाई हुआ थी, तो अब्बा जुरते बेचारी लाग जात, नाश्ता आएगा होत लगे। हे छोटको, चलो, चलो तू फेंटो और निकारो छान छान, अब हरिया हम चाहिए था हालिस। चलत तो है आओ। देखे झिनकू के बप्पा, केतना हमार नैहरे में दबदबा है, भगी डराक दोनों जनी पकौड़ी छाने। ही नाते तो नैहरवा डोली आन, वहाँ ललकी देखे नहिया देवरान परी आइनी, पकड़ी बरोबर बाज पर आइनी जो कुछ बोल दी था। अरे अब तक उन्हन कुल भाँप लेती, कहती जाओ जीजी पतोह है आए दादा, और तू माई बने वाली हो। और एक नाई जनी झिनकू बप्पा की सारे सारा गलतियाँ तहार है। अच्छा मने हमरा गलती रहा, तहार गलती ना है, चुपाई मारे बैठी रहो। अबे तू तो निहायत जौन मेर बोले लागल हो, झोंका मानी। अब उन्हन सुन लिया, तई धीरे बोलो भाई। नहीं मने बतिये तू ऐसा कहत हो। अच्छा ठीक है, तू बैठो ना, हम जाए देखियो ना रे, काव करत ही, काव नहीं। जाओ, और तनी हम सूता लेटा चाहित है। अरे तो चलो कोठरी में कहूँ लेटो बैठो, का करे का? दीदी हो, हमार तो बड़ी नरक, हम नाई जानत रहन इतनी ये दबंग ही, नाई तो हम जो सुनी ते आवत ही तो हम अपने नैहरे चली जाइत। अरे चुप रहो, नात बात हो कह दाई, जे दाई यहीं तय दाई से नैहरे भाग जाबू। हमें देखो जैसे चली थी वैसे तू चलो उनके साथे। ये तो एक दिन मना के दम मचा दी भी, देखो कै दिन रही हैं। तो बाबू हमहू नाई जान पाए था कै दिन रही हैं, कै दिन नाई। और रही बात संभारी कर रहो, नाई तो कुछ उठाई के भाग मार दिए, फुट फाट जाबू, बस क्यों कामे नाई आई। अरे वही दिना बोतलवा बहाई हमरे ऊपर, अब बोतलवा से अब हमार शीशवा फुट के अखियम घुसर जात चश्मावा। अरे धीरे धीरे बोलो। हम तो सोची थे चली जाती तो नीक रहा। क्या जाना उनका दुल्हा आहा सथवा निकर जाए फुफा के। फुफा ठान कहीं रहा वाला हूँ। एका कहाँ तो भुलात हो? और चलो बहुत ढेर सटके और खड़ी हो, ऐसे कहूँ बतुआ ना, नहीं हो कत्ती बोल जा बजाई। इतना पाबंद हो कुल में रही कि मने जो दोनों जनी खड़ी रही तब वो बोले लगी हैं। हाँ तब और का? तब भाग लो बाबू, अलगे अलगे रहो। वह तो कही था, जाए देखी का करत ही। नहीं तो यह कहिए कि दोनों गुट्ट बनाए रहत ही, कहूँ खड़ी हो हमार बुराई बतुआत ही, लगे ना या कुछ पूछ पावत ही। ऐसने बुअक तो मन कहता जहर पिया दिया लगौनी। अरे वाह, इतना सुंदर हार, लाओ तो। देख छोटकी पतोहिया, हमरे गटइया कैसे लागत है। तू अरे गटइया में नाई नीक लागत रहा वतना। हे, ई तो कुछ बोलते नहीं घोड़मुहिया। घोड़मुसही कानी कहा। हे बड़काओ, देखो तो, देखो हमरे गटइया में नीक लागत है कि इनके नीक लागत रहा? बुआ आपे के गटइया में ज्यादा जमत है। देखियो, ऐसे तू नहीं कह पावत रही हो कि बुआ आपे के गटइया में ज्यादा जमत है। बुआ हमरे नैहरे के निशानी हुआ। अरे तो का भाई, नैहरे के निशानी तो तू हो, काहे हमरे भतीजो बियाह के चली आयु? ई कौन बात भाई? जाए थे झिनकू वापस करे बैठू, तनी फोटो खींचा तो मोबाइलिया। अब का हो बड़को, तू तो अपन गटइये छूछ राखे हो। अच्छा, तुम्हारे होशियारी छूछ राखे हो कि कहूँ बुआ आवत ही ले ना लिए। नहीं बुआ, ऐसन बात ना है, हमरे रहिन गए। तब की आ रही तो हमरे गटइया ले लिए रही हो। ओ, कनवा में तो है नाते ना पहने कि कनवा ले लिए रही हो। अरे उ तोहरे कनवा केतना दादा हल्लुक रहा पातर का, जैसे सूतेन तैसे करवटिया आयन, करवट ऐसे लिहन, वो पुट्टे से निकल के टेढ़ होई के, और ऐसा धरा अलमारी से आवत है। बड़ा हल्लुक रहा तोहरे काने क। हे, हई छोटकी पतोहिया काने में बड़ा बढ़िया अपने नैहरे पाए रही ठोस ठोस। लते पतोहिया निकाल के पहिनी थ। नहीं बुआ, उ हमरे नैहरे के चिन्ह हुआ महतारी के दिहल। फिर ऐसे बोलिस महतारी के दिहल तो तू हमरे घर में आयु। बुआ चाबी वाबी कानी कहाँ है? बड़ी मक्कार ही छोटकी रे बड़की, कैसे निभात है सथमा? तई तो दिलदार है। नाई बुआ ना, उनके धरे वरे का आदत जैसे धरे देनी कहूँ तो भुलाए जानी चाबी वाबी अक्सर। जाई था हम फोटो खिंचाए, ओकरे बाद एका धइले भाई, हमें आएगा पसंद। देखो दीदी, हार तो हमार चला गए। तब का देखो दीदी, हम तो तुहें एक दाईं नाई 16 दाईं समझाए रहन, लेकिन तू मानिउ? का मानी? देखो तुहें कह नाई दिहीं कि तू जान के छूछ करे हो आपन किराए ना लिया, तो उहे ही नाते हम नाई पहनन। कौनो ब्याह के कट्ठू जो रसरी में गुहाई लिया है, तनी बा तिनका लगवा के तो बहुआ लइ लेती। यहाँ जौन अपने सास नाई पहनत रही बड़ी बड़ी झुमकी, वका एक दाईं आ रही, ऐसा लइ ले रही, कहीं दुइ दुइ बेटवे भए रहे, दोनों बेटवन के दाईं नाई कुछ दे रहे, भौजी दियो, और अम्मा कहीं बाद में बनवानो आ देबा, नौ निकोर अम्मा करे लागी, निकाल ली अपने हथवा कनवा में की उनके। अब तो गलती होइन गा, अब ऐसन गलती कब्बो नाई करब, अब इनके सामने कुछ नाई पहनब। यह हई, यका नाई लियो उजरका मोतिया वाला प्लास्टिक जौन पहने हई। ओका लिहे बौरान ही। चलो अच्छा, अब साथे ना खड़ी रहो ढेर घरी। कान कहिया जइहाँ, हम तो दिने गिनित है, ये डुअल जाती। जाई था अम्मा लगे फोन लगाए कि अम्मा हो चली आओ। आय, हे छोटको, ई कहाँ फोन लगावत हो? दीदी, हम जात रहन अम्मा लगे लगावे, चली होती तो नीक रहा। हियाँ लाओ तो फोन। दीदी, काहे फोनवा छोड़ लिहू? अरे, मने तो ना फोनवा छोड़ ली, तू बौरानी हो, अम्मा लगे फोन लगावत हो तू। अरे दीदी, जो जानी वानी पइहैं ना बुआ, तब देखियो कौन दशा करिहैं। यही में और बात ना बढ़ाओ। और ऊपर से जो अम्मा सुन लिहैं कि ऐसे ऐसे बात बढ़ा, तो अम्मा और डटिहैं, कहिहैं कि मने बताओ, हम उनसे लल्लर काँपी तो तोहरे लोग का इतना हिम्मत होइ जात है। गजब नरक, हम तो सोचत रहन अम्मा आ जाती तो नीक रहा। हाँ, अम्मा आए कौनो फायदा ना है, अगर आ जाए तो अम्मा ना कुछ बोल पइहैं, का पहले जान लो। चलो घर में। बस यही भल मनसाहत है कि जब तक ही कुछ कहो ना, ना बात दो देओ, ना बोले जाओ। जाए के नाव तो लेते ना ही जब से आई, अभी तो बुए जाने कहिया जइहैं। ये आइली झट से कपड़ा कुल। अरे हो देखो तू बौरानी हो। अरे बाप रे बाप, ओनके मुड़वा धइ के तू कपड़ा तहियावत हो लेटा, हाँ? और कहो तू कहू नाई पावत जा पतोहिया बाहर कहूँ तहियाओ। अरे यार का करी, जब पतोहिया धइ के तहिया वही लाग तो अब हम का बोल दी? अच्छा नाई भागी तू उनके मुड़े पर से। एक तो उनका छिनरहा आदत है, उनके मुड़े तू कपड़ा तहियावत हो पकड़ी। अभी उन्हें जानती हूँ नाई। का बे छोटकी, ले जा, तहिया भए? तहिया भई, वही फुफ्फा मुड़े धई के। अरे हम ध्यान नाई धरे ना, सोचन कि चलो फुफ्फो ससुर समान, बाप समान होत हाँ, अपन उल्ला बैठा, लाओ तहिया के लेके चली जाइए, बाई बुआ अम्मा बोले लागी। तो छोटकी तोरे कहिया अकिल होई, कितना समझाए है, ये फुफ्फा मुड़ो कौन जरूरी रहता है? हाँ, मने देखो, ई तुहूँ से नाई कुछ सीख पावत ही गुण ढंगवा में। भौजी तब बताई, वन्हा मगोरी था। उन्हू लागत हमारे डर के जब हम सुन लिही कि नंदिया आही, तो गुटरी मुटरी मारे वहीं नैहरे रहि गई और बूझत ही कि बात बात पर पतोहियन का वरहन देती। वरहन न सुने नाते वही गुट्टी मारे बैठ गई वह। होती तब उन्हू बताई, का सिखाई ही अन्हा। ओ बाप रे बाप, आधा से ज्यादा होजरी कपड़ाई किया पहिना था कुल औरे भा। देख ले हम लेडीज चड्ढी पंडी कुल उनके मूड़े धई के तहियावत रही। एमे केकर केकर ई कुल रे बा कपड़ा हो? हे मोरी मैया, हई कट्टी पट्टी ललका केकर हुआ? ललका हमार हुआ बुआ। अच्छा, तो यानी कि हमार भौजाई घरे ना आई, तो तोहरे लोग सास के ना रहे पर मजा लिए थे वहाँ। यका कुल पहिनत हो, ई कब पहिनत हो? पहिनो, पहिनो, गौवा भरे में पहिन के घूमो कि हमरे आए सती सावित्री हो गई साड़ी पहिन पहिन। कहूँ ऐसन तो ना है कि हमें देखावे के नाते साड़ी पहिन के सती सावित्री बन गई तोहरे लोग। नहीं बुआ, उ रात में पहिन ले ली जब गर्मी रहत है तब। एहमे से हई आसमनिया के करो ये बापा, ई तो और बा आधा देही आधा अंग देखाए। ई तो बड़हन देखात है, एकर साइज तो तोरे फिट नाई पाई। उ बड़की दीदी खुआ। अरे बापा, ई छोटकी फंसाए दी समोक। कहो बड़का, जब तू ही ऐसे हो तो तोहार देखी देखा जय हरियाई है तो हो ऐसे चलिया। ओका तुहे कौन जरूरी है उ मेर कपड़ा पहिनत? ई कौने टाइम ओका तू पहिनत हो? कटल है अंग अंग देखात होई। अरे उ बुआ रात में थोड़े देर पहिन ली था, गर्मी उर्मी आगे आगे फूंका लागत है, लाइटिया ना रहता तब। भौजाई जौन हमार ही ना, उन्हीं बिगाड़े ही तोहरे लोग का। खोपड़ी पे चढ़ाए ही दुलार कई कई। अरे झिनकुआ कम्मा तनिक चाह वाह बनमौतियो। ए, ले जाओ कपड़ा धई दियो कहीं कहूँ, और खूब बढ़िया स्पेक्टर चाय बना के लाओ, झिनकुआ पप्पा के पियाव में लियान है। उनका टाइम हो गया चाय पिए, यही टाइम पिया ना दोबारा। अच्छा बुआ जाइत है। हाँ जाओ फटाक से धरो, दिमाग तो खराब कर दू तू। हे बड़को, ब्रेड ओरेड धरे हो कि नहीं? है बुआ, है, है, कुल है। हाँ तो जाओ सैंडविच बनाई दो, हमरो खाए के मन कहत है। बुआ पेटवा कस निकरत, पूछी खुल के तब बोले लगे हैं। लागत है जैसे कोनो बात है बुआ के। पेटवा पेड़िया कुल चिकनाने लागत है। बुआ, तू तो तेलहा मसाला से बड़ा परहेज करत रहू, कहत रहू चर्बी आइ जा, मोटाइ जाबे और मांस चढ़ जाई। वैसे मोटाई तो तेलहा मसाला जब आवत रहू तो नाई खात रहू। काहे तार चटपटा खाए के मन कहत है बुआ? ओ हे बुआ, डरात डरात पूछित है, कुछ अंतर देखात है तोहरे शरीरिया में, पेटवा निकरत है। हाय रे बपई, ई तो बूझत ही जैसे, बूझ ग का? अरे नाही पतोहिया, मने बौरा नहीं, हमरे पतोह है आवत जात ही, और कुल हम करब? जा पकौड़िया बनाओ, अब हम खाए लागन चोच चटकार। नहीं खाबा फास्ट फूड तो जानत ही, कहत कि जिंक उंक के कमी हो जात है चेहरा में, शरीर में जिंको चाही, और यही कुल से फास्ट फूड से जिंको मिलत है। अच्छा बुआ ठीक, हम नहीं जानत रहन। अच्छा जाइत है बनाइत है। हाँ, जाओ बनाओ, अभी कुल बकौदी हमसे ना किहो जौन किहो है आज, नहीं तो का जान लो खैरियत ना है तहार। अरे बपई भागो। अब का हो, तोहरे दिन में डर ना है, तू खड़ी हो? जाइत, जाइत। हाँ चलो फटाक से लेके आओ कुल। अरे लाई भाई कलसवा तो हैरिया मुहा करो। अरे झिनकुआ बप्पा काव कही काव ना कही, बड़की भाप ले सो। अरे अब केतनो हो तो मेहररुए तो हुआ है। अब मेहरारून का दशा दसूर के नहीं जान पाई। कहत ही कि तहार पेड़ुइया पेटवा कुल चिकनान लागत है बुआ, लागत है कौनो बात है। काहे तू तेलहा मसाला चटकार चीज चाहत हो खाए का? गजब झिनकुआ बप्पा लागत है, हम यहूँ नाई बचब, सब जान जाई। तू सारा गलती तहार, तू टाइम से अब लाओ दवाई, हम खाई ली। मेरे दूरो हैं यहीं और डेरा डेरा हमार सेवा कई दी हैं। बस आ जाए, जा बजारे और लई आई। हाँ तो देर ना करो, समझो, टाइम से लई आओ, खाई पी। और 2-3 महीना रहब, देह पढ़ाई जाई, तब जाब घरे। अरे अच्छा ठीक है, चहिया बनवा के लाओ पहले। जात है खड़ी होइके बनवाए, ना लूर सुर है ई, खड़ी होइके बुराई बतवाए लगे, जौन जौन कहे है ना, ओकर सलाह हण में आड़े फिर लेथी दोनों जनी। होई गे खनवा छोटका? हाँ दीदी, होई गे। होई गे, लेकिन उनके लगे लई जात हमरे डर लागत है। अब तुहाँ औकात मालूम होई गे, कहत रहे, वो ऐसन है कि उन्हें देख के सबके डर लागे लागे। देखो, तोहरे डर लागे लाग। सुनो, उनके खाना जानत हो कस परोस जात है, कस उनके आगे जात है? नहीं। खाना के साथे तो सलाद दई दिहो, भुलायो ना। और दाली में 2 चम्मच भरी भरी घिउ उन्हें चाहिए, और देसी घिउ, जौन अम्मा टड़ोप धई के गई ही, वही में से 2 चम्मच दिहो, देसी घी धई के गई ही, टाँड़े पलगे। और खाना के साथ कुछ मीठा चाहिए उन्हें। सलाद तो कतई ना भुलायो, का कह दीत है। ठीक है। हाँ, फटाक से ले चलो खाना दियो, और हम पानी वानी लेके आइत है। अरे झिनकुआ क अम्मा, तनी हाथ गोड़ दबौतू यार, बहुत पिरात है। अच्छा तू बौरान हो, मने हियाँ हम तहार हाथ गोड़ दबाइब नैहर में कहो, हियाँ तू आइके रोमांटिक होइ जात हो। यह तहार रोमांटिक हवे तो गड़बड़ाई स्कूल। या भतीज बहुए, अरे होई गा खाना मारिया। न जनी का दोनों मिली लुसुर लुसुर करा करनी, बड़ी लुसरही पतोह पाई हमरे भौजाई। हाँ बुआ, होत है, तैयार होइ चुका है मने। हाँ तो होई गा, हो तो लई आयो। अच्छा बुआ। हे झिनकुआ बप्पा, लेकिन हंसाई तो अगर हम घिउ वो खाई लेत हई, तो हमरे तो भला भा उल्टी होए लागत है हो, उबकाई आवत है अकिलाई। और वन्हरे जानत ही कि बुआ बिना घिउ डारे के कवर नाई देती, तो कहूँ ऐसा ना हुआ भला भाई घिउ मिला के लई आवे कुल। अरे तो का भय, घिउ मिला के लावे दियो ना, हम खाई लिया, थरियवे बदल उठी। अरे तो कहूँ ऐसा ना हुआ तोहरे मिलाए लावे, तब कैसे थरिया बदल देबो? अच्छा रहो, रुको। ए पतोहिए, अरे सुनो रे, अपने फुफ्फा मा घिउ ना मिलाए, हंसाई तनके घिया नाई नीक लागत है। अच्छा बुआ, भला भा, ई तो कहो तोहरे इतना बढ़िया आइडिया सूझा। अब जब लइहे खाना, तो थरिया बदल उठी, घिया वाला अपना लइ लिहो, और बिना घिया वाला हम लइ लेब। यार, तनी हम्मा जाए के रहा, लकसंका लाग गो हो बाथरूम। तो जाते हो नहीं, चला जाओ, हुही वरिया। भागो हटो। पानी सुतारे नाई दिहो, काहे से कि वहीं बगलिए वन्हन का कोठरी है, हाँ, तहाँ झझका बेचारी सूती ना पावा। अरे अब तू ही सिखइबू, पानी डार दिहो, डारब काहे नहीं? बुआ लिया जा खनवा, लियो बुआ, हम जाई पनिया ले आई। वो लियो, ई तो उनसे पहले हमारे ले आए। अरे बबई रे दादा, ई तो घिया ढेर कुल झोंके बाय। बुझा रहो, सोचे रहन कि सथवे दोनों जने थरिया लइहाँ, बदल लियब। हो, हमार लइया पहिलवा, घिउ डार के तना। हम्मे का करें, कुल मिली जानत ही बिना घिया के हम कौर नाई दीत। यही मारा कुल लई आई। अब तो जान पर जैसे हमरे नाकी में चढ़त है घिउ। बुआ, खावा जाए। छोटकी गई है बलाई पानी। अरे चुपाई मारो भली भा मने, तू बताए नाई रहो छोटकी का, का हम काव खाई था काव नाई। ना साथे सलाद है, ना तरकारी है, खाली घिउ झोंकी। अरे बुआ, घिया आपका पसंद रहा और बिना घिउ का आपका और नाई देत रहू। यही नाते अम्मा टड़ोप धई के गईलो रही, तो हम ही वसे बताए रहन कि भरी भर चम्मच डार दियो देसी घिउ। हाँ, हाँ, ई तो है। अच्छा ठीक है, तो मने अब अकेल खाली हमार खाना आई जाए, वनहू क ले होती, अब सथवा खाए दोनों परानी। बुआ, पहिलवा आप सथवा नाई खात रहू, जब दई दियो तो फुफस पहिलवा खाए लेत रहू। अरे तब खाए लेत रहन, अब हम कुछ दिन से वनके साथे खाए लागन, तब पेट भरत है। जाओ, वनहू क लाओ। चापी बहाई देत रही मर्दे से पहिले, अब बड़ी भक्तिन बनत ही। अरे बाप रे, लाओ बोतल के पानी लेकर भागे दादा, बाथरूम में जैसा पलटी हो जाए। बुझा लो, घिउ दई के जीव निकाल लिही हमार, वकीलाई आवत है। हाँ, वह कहाँ चली गई? लागत है खाए भाई, इतना छोड़े ही लाओ एका खाए ली। हे, लेकिन ये तो घिया वाला हो। जान निकाल लिही। का भय हो झिनकुआ क अम्मा? अरे का भय का, घिउहा खाना ला कुल पकड़ाई देही। हम कहेन मने सथवे लाए होती तोहरे फुफ्फा के सथवे खाई तो कुल कहती पहिलवा तो अकेला चाप देत रहू। तो चिल्ला कहतू नाई कि इनहुक थरिया वाला हो, तब तो बदला जाई। कहे के परबे करी। हे झिनकुआ बापा, अच्छा देखो हमार पेटवा ढेर निकरे लाग। नहीं। बुआ, का भय लागत है जैसे जोर जोर वकिलाए का आवाज आ है? अरे तुहूँ बड़कौ कम नाई हो, वकिलाए का आवाज सुन लियो, छोटकी अभी पानी लइके नाई आए, ना फुफ्फा खाना अपने लइके आए, ऊ तो नाई तोहरे लोग के देखात सुनात है। अरे बुआ, ई तो जैसे कोनो खुशखबरी है। अब तहार मनौ बदलत है कई मेर का। घिउवा देख के पहिले खनवे खात रहो, घिउवा देख के वकिलाई आवत है। ए अच्छा भाग जाओ तो, मने दादा 40 से ऊपर हमार उमिर है, तू सक्का थियो। लाओ दादा बैठ जाई, खड़ी रहे और पता चलत है। मुँह चुनिया है, चश्मा खड़ी ना रहो, जाओ इनहुक थरिया लेके आओ। और सुनो, हमार एक कप चाय ले आओ, हम खनवे नाई खाब। अब के इनसे तुराबाजी करे, काहे नाहीं खाबू बुआ? बात तो हमरे कुल समझ मा आइ गए। इनके आवत है बकिलाई, होत है उल्टी, और है कौनो बात, तब्बे अब ये खाना नाहीं छुइहैं। जब मन एकदम उकिट जात है तो उकिट जात है, अब चाह पीहैं। ए झिनकुआ बप्पा, लागत है बड़की बूझत ही हो। अरे तो काहे नाहीं बड़की बूझी, कहूँ मर्द हो का? अच्छा सुनो भला भले, हाली हाली दलिया भतवा सान के खाइ लियो। अब जब तहार थरिया वाला अइहैं तो हो खाइ लियो कुल मिली, और जब अइहैं पूछिहैं तो कह दियो बुआ खाई, और का करबो आखिर? और तू तो कहि दियो बड़की से कि नाहीं खाब, चाह पियब। कहि दिहन तो कहि दिहन, कहि दे बदियम खाएन, नाहीं तो नाहीं खाब तो और कुल बात पकड़ के मजा लिहैं जानेउ। अरे अच्छा ठीक है, खाइत है। हाँ, खाइ लो हाली हाली। अरे, ई का रे छोटकी पतोहिया, बड़की पतोहिया, ई साड़ी सूड़ी कैसन? ई बुआ आपका साड़ी देखावे आई, जौन पसंद हो ओहमे में से लइ लिया जाए, जब जाए लगबू आप तो आपका देख परी ना। ला, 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 अच्छा देखी, मने महंग बा, ना अस्ता सस्ता उठा के दे दियो। ला छोटकी। हो देखो बुआ, ई तो तोहरे समनवा भुला के बैठ गए, हमहू छोटकी अस। अरे बैठी रहो, बैठी रहो, कौनो बात नहीं, साड़ी सूड़ी देखावे का तो बरोबर बैठबे करबू। हो देखो, तुहें के कहिस हो छोटको, बरोबर बैठक। अच्छा, आवा, बैठ जा, बैठ जा, तुहूँ आवा। हाँ, जब साड़ी सूड़ी देखावे का तो बैठक हइये है बरोबर। ये बैठी हैं, तुहूँ बैठो और का। हई साड़ी देखो बुआ, ई रबड़ प्रिंट का साड़ी हुए, 5000 के रहा, एका हमरे बम्बई वाले भैया हमें दिहे रहे। हई गुलबिया सड़िया देखाओ दीदी, उ गुलाबी रंग थोड़ो ना हुए, उ रानी कलर हुए। अच्छा, हई फिरोजिया देखाओ, लाओ, लाओ। पहिले एका धइ ली, हमें पसंद आए 5000 वाला। इतनी महंग महंग साड़ी कुल पाही अपने नैहर उठा के हमें दिया चाहत ही। धइ ली था बाऊ, यहाँ हम 1000, 1000, 800, 900 का पहनत रहन। धरन पतोहिया दूसर का देखाओ। हाँ, हाँ, इहो रंगा बहुत अच्छा है। हाँ, हऊ गाढ़ा आसमानी रहा और ई तका फिरोजी में है हल्का आसमानी। ई केतने क हो दुल्हनिया? ई 10,000 का। हाँ, अरे बाप रे बाप, 10,000 का? ई के दे रहा? ई हम पाए रहन, अपने मौसी यहाँ गए रहन, हमरे मौसी दिहे रही। हाँ, ई छोटकी पाए रही, छोटकी के मौसी के पतोह दिहे रही, एकर सखी होइ गई। देखो दीदी के ज्यादा याद है। बुआ, हमरे मौसी के पतोह हमार सहेली होइ गई पक्की वाली, और उनका पापा साड़ी के फैक्ट्रिया में है। तब उनके लिए 10,000 का साड़ी का होई? दुल्हनिया ला, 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 ई हमें बहुत पसंद आइ गए, लइ लो बुआ। चलो, दुइ ठो मारी लइ गन। के जाने तीसरका सड़िया ना कुल दिया, सोचा जोड़ा पाइ गई। जहाँ तक होई, अब तीसरको लइ लेब। अरे, इतनी महंग महंग साड़ी खाली नाव सुनत रहन। यहाँ पाइ जाई था कुल। भौजी होती तो के ना आँख मार देती एन्हन से कि ना दियो। एन्हन बउरहिया डेरा डेरा दिए डारत ही। लेकिन भौजइयो डेराइ ले, अइसन बात ना है हमसे। लियो दीदी, गुलबिया वाला देखाओ। फिर गुलबिया कही हुई रानी कलर है। देखो बुआ, ई वाली साड़ी देखो। हाँ, हाँ, वाओ, इहो देबू का? एका बुआ देव मन नाई रहा। काहे? तब का करे ला रही हो देखावे, तकनी तकावे? ई तकनी तकावे कति लइ आ रही हो? नाई बुआ, एका हमरे बहिन दिहे रही। ऐसे का बहिन दिहे रही, गिफ्ट का चीज गिफ्ट नाई दे जात केहू के। ओहो सग्गे बुआ होई। अच्छा, आपका पसंद आइ गए? तो मने तीनों के सथवा का करे का लइके आ रही हो जब नाई देख रहा? एकर दमवा बताओ पहिले। महंग रही तो लेब, नाई, नाई लेब। का कर पहिले जनाए मान होई। बुआ, एकर दाम है 15,000, लेकिन आपका मना है तो लइ लियो। ओह, अरे दादा रे, 15,000! अरे बाप रे बाप। हाँ। अरे दादा रे, ई का होइर के छोटकी? अरे दमवा सुन के बुआ बेहोश होइ गई रे सड़िया। हाँ रे बाप, साड़ी के दाम सुने बेहोश होइ गई रे। फुफ्फा लगे फोन लगाओ दादा। हेलो, हेलो, हेलो। हाँ फुफ्फा, कहाँ हो आप? अरे बुआ बेहोश होइ गई। अरे बाप रे बाप। अच्छा ठीक है, सुताए दिहो कहूँ तो खटिया उटिया पाई था, आई था। हाँ, हाँ, फुफ्फा, आवा जा खटिया थी। अरे, साड़ी देखावत रहन, दमवा सुन के बेहोश होइ गई। अरे, अब दमवा अमवा का बतावे लागू, दमवा सुन के बेहोश होइ गई। अभी कहो बेहोश होइ गई, आई था। अरे बाप रे बाप, हाथी अस मेहरारू बेहोश होइ गई, टिकहू लायक अकेल नाई है। अरे फुफ्फा, सड़िया ये देखावत रहन, पसंद कर रहा, दमवा सुन। अरे चुप रह, तू कै दाई कहबो दमवा सुन के बेहोश होइ गई, एक दाई में हम समझ गए, सुन लिहन। महंगा चीज सुन उनके वैसे सदमा होइ जात है। तो ई फोन नंबर धरे हुए हैं का स्थानीय डॉक्टर का कौनो? हम तो नंबर उम्बर जानी नाई है। हे छोटकी, तोरे लगे तो है डॉक्टर का फोनवा, ते लगाओ तो। रुक जा, रुक जा फुफ्फा, रुक जा, लगाई था। हेलो, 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 हाँ डॉक्टर साहब, अरे तनी चला आओ जा हमरे घरे। अरे हमारे एक जनी बुआ ही ना। अच्छा देखो, ई ना कहो कि साड़ी का दाम सुन के बेहोश होइ गई। चला आवा जाए, हमरे एक जनी बुआ हियाँ अचनके बेहोश होइ गई। हाँ, फौरन आवा जाए। आवत है फुफ्फा, ही बगलिए चौराहे खुआ। ये क्या आफत है? क्या हुआ? किसको क्या हुआ है? अरे, आइ गवा डॉक्टर साहब, अरे उहे बगलिया बुआ ही, देखा जाए। ई सार डॉक्टरवा आन्हर है का? तनी चेक करो डॉक्टर साहब, का होइगा बुआ के हमरे? ओ my God, ओ हो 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 हो, अरे वाह, ये तो खुशखबरी है, ये तो माँ बनने वाली हैं। अरे बाप रे, अरे का कहत हो डॉक्टर साहब? अरे बुआ 40 साल से ऊपर ही। अरे डॉक्टर साहब, उनके पतोह आवत जात ही। क्या हुआ, पहलौठी बच्चे कम उम्र में हो जाते थे, पतोहिए के साथे अपना भी जवान थी। अरे डॉक्टर साहब, जौन बोले तौन बोलो, मने ऐसे कैसे कह देबो कि माँ बनने वाली हैं उनके पतोह ही? हम लोग बहुत समझदार हैं डॉक्टर साहब, दूसरे को समझाते हैं, वो अपने गलती थोड़ी ना करेंगे। अब देखिए, हमको जैसा लगा सही हम बता दिए। हाँ, ना मने अल्ट्रासाउंड का मशीन, ना कुछ, ना का हो, हाथे से टोक तू बताइ दियो नहीं। हम भाई चल रहे हैं, हमारे यहाँ बहुत पेशेंट जुटे हैं। ये माँ बनने वाली हैं तो बनने वाली हैं। सार डॉक्टरवा तो भेदवे खोल दिस। कह दे पतोहिए, वो सार कुछ नाहीं जानत रहे। नाही फूफा, बहुत जानकार डॉक्टर, हथवा क नसिया टोक बताइ देला। हमार पहिलौठी बिटियावा जब पेटो में रही, तो हथवा क नसिया टोक बताइ दिहे रहे कि लड़िका है। हमरे पहिलौठी बेटवा रहा पेटो में, तो बताइ दिहे रहे कि कब तक होई। बड़ा पारखी हवे। अरे कुछ ना पारखी, हम मोर मेहरारू पेट देखिन जानिन कि प्रेग्नेंट ही। ऐसन कोनो बाते नाई है। काहे नाई बात है फुफ्फा? मने अभी आप 40-45 साल का हो, समझो, कहूँ आपको उमिरिया चला नाई गा है। 50 साल से ऊपर सैफ अली खान है, तो अभी उनके लड़के हुआ था। आपसे उमिरिया में सैफ अली खान बड़े होइहैं। तो बड़ी होशियार कुलही। हे, हे, हे झिनकुआ क अम्मा। हम्मा का होइ गया हो? अरे बेहोश होइ गए रही हो। कैसा हो? बुआ खुशखबरी है। अरे दादा रे, कैसन हम जान गई। खो झिनकू बप्पा, मारो बिलवाई दी होई, पतोहिया तो ये कुल कैसे जान गई हो? अरे का बताई, आजे तुहा कत्ती दवाई आने चौराहा पे गए रहन कि खाई लियो, ओकरे बाद चलो यहाँ से तगड़ी वगड़ी होई जाओ, काम निपट जाता हार। बस अन्हन फोन करी, बुआ बेहोश होई गई, बस लौट आन। अरे दादा, हम बेहोश कैसे होई गए रहन? अब तो कुल भेद पाई गई, क्या आए रहा? हाँ सार, डॉक्टर आए रहे, छोटकी पतोहिया बोलाए रही, आला वाला लगा स्टोइस कहिस माँ बने वाली ही। अरे मोरी मैया, तू फंसाए दियो, गजब बेइज्जती हमार करायो, 42-43 साल हमार उमिर है, पतोहिया कुल मजा ली हैं। अब का करी, डॉक्टर बस सार कहि दिहिस। ददई, जौने नाते हम देवरानी जेठानी से जान बचा के चली आ रहे नैहरे कि अपन ही दर दवाई खाए लेब, साफ सूफ हो जा तब जाब। तुम्हारे बिलवाए दियो तो जब से आओ तब से तहार सप्लाई और तैयारी नाई होत रहा। अरे यार, डॉक्टरवा दवाइयन लावत रहा, अब आज डेट बताए रहा तो आज गए रहन। अब हम का जानी आज अब अंडा फोर हो जाए, पाप का घड़ा भर जाए हमरे तोहरे। पतोहियन के आँखी में धूर झोंकत रहन, सामने आए गए, अब हम कौन बहाना मारी? बहाना मार के जीत लियो, चलो आज घरे। अब राहिम दवाई खवाए देब, घरे पहुँचो, सब जनी से कह दियो अपने नैहरे बेराम होई गए रहन, हमार सेवा करो। तो 8 दिन सब जनी सेवा वेवा करिहैं, तगड़ी होई जाबू। अब तो तू बेइज्जती कराइन दियो। अरे पतोहिया, कुल बात नाई है, कहा दे का डांगडर फांगडर कुछ नाई जानता। हम दूसरे के राय सलाह दी थे, अपना बहू रही है, वह कुल करब। नाही बुआ, हाँ, ऐसा नाही, अंतर हुआ था तोहरे, तोहर पेटो, तोहर मनो, तोहर कुल चेंज चेंज देखात है, हर बार से ज्यादा। हर बार से ज्यादा कि हर बार से अलग? अरे तू कह दाई हमें देखे हुए जौन हर बार से ज्यादा कि हर बार से अलग हो छोटको, अभी पहली बाजी देखे हुआ है। चलो हटो यहाँ से तोहरे लोग, जा झोरा सोरा नैहरे, अगर बैग से कौन बढ़िया पाए हो तो लइका आओ, तीनों साड़ी धैली। अब आज जाब हम अपने घरे। हे छोटकी, अरे गठिया ना बेहोश भई होती ना तैयारी बनौती। हाँ, चल, चल अपने नैहर जौन बड़का झोरवा लाए रहे, बसवा वाला, जुटवाक, दे दे, धर वही तैयारी बना ले, निकल जाइए आज। और जो तो देर करबू, तो जान लियो, कहूँ रुक गई तो बड़ा नरक हो जाए, जो तो बरसे बरसे लाग। हाँ, तो हाँ, 8 रोज दऊ बाबा खुलबन करिया तो ठान के रहिया नहीं। चलो फटाक से झोरा लाओ, अब तैयारी बनावा निकल जानी का है। जाइत हुआ, जाइत लाइत। और सुनो, हमरो बड़का बैग यहीं हवा में खुले में उठाए लाओ, उहमा कुल अपन धै उठाए ली, समकी आली सुतारे। और छत पर कपड़ा डारा है हमार, साड़ी पेटीकोट ब्लाउज हो एक सेट पूरा उठाए लाओ, उहो तहिया धैली। और हमार जंघिया बहरे फैलावा है, उहो लइ आओ, बनियानियो है। ठीक है फुफ्फा, आपका जंघिया बनियानिया हम लइ आइत है। ए, अब झट से जल्द से जल्द निकर दियो, बता दी था। अब हम 1 मिनट ना रहब, अभी तो दवाई खाए लेब छिपी जाई, और नाई भला भा पैदा हुई तो और दुनिया में सब मजा ली। तू टेंशन ना ले, आज सार दवाई लइ आ, बस चल तक लइ ली था राहिम। जा रे पतोहिए जा, कि रुकी हम? अरे नाही बुआ नाही, जाइत है, जाइत है, जाइत है, लाइत है। चल छोटकी, चलो हाली हाली जौन जौन कहाँ लाए लाए दे दियो, नाही दादा कहा थी कि रुकी हम, रुक जाइए तो और नरक होई। वह तो कही था फटाक फटाक लाए लाए धरो जौन जौन मांगा है। जाए दादा आज डोला कान कोने ओर से सुई उगा रहे कि आज तैयार हो गई जाए। अरे दादा ऊपर वाले का लाख लाख मेहरबानी है, कम से कम बेहोश भाई दादा डोलत तो हैं आज। हे झिनकू बप्पा, अरे अनन्हो जैसे सुनि के निहाल होइ गई कि हम जाइत है, देखत ना है, भाग भाग दौड़ दौड़ काम करत ही। जब हम कहे नहीं कि ना जाबू कुल मिली कि रुकी, तो सब फट से बड़कियो तैयार होइ गए, फट से लाओ कती कुल समनवा हो। अरे तो तेज तर्राक मनई सब सोचला घर जाए खाली हुआ हाली।